बोलो तुरंता माता की जय। एक जने रहे राजा, उनके रहे रानी, एक बिटिया, एक बेटवा रहे। हाँ, एक राजा रानी, एक रानी। हाँ, उनके एक बिटिया, एक बेटवा। तो फिर जौन बाटे, राजा अपना लड़का बच्चा मेहरारू बहुत मानत रहे और पूरा प्रजा के मानत रहे। तो रानी बड़ी तबीयत खराब रहत रही। तो कुछ दिन बाद तबीयत खराब रहा, रानी खत्म हो गई। तो रानी खत्म हो गई, तो फिर मतलब लड़के छोट छोट रहे, तो सब उनके नगरवासी कहें, बोले, "राजा तो दूसर बियाह कइ ला, लड़के छोट हैं, रानी खत्म हो गई।" तो फिर राजा सबके कहे, दूसर बियाह के। फिर दूसर रानी आई, दूसर रानी आई, लड़के बच्चे बहुत मानत रही हैं। फिर कुछ दिन बाद उनके खुद लड़के होए वाला रहा, उनके भई बिटिया। तो बिटिया जब भई तो लड़के रहा बड़ा, तो आपन लड़के वो दूसरे लड़के मने कम मानत, चाहे जे भी हो। तो फिर वो कम मानब जानब कम कइ देहे, मारे डांटे, खाए पिए के न दे। जब लड़कवा के मारे, लड़कवा रहा बड़ा, वो अपने बताए दे रजवा से। तब ये कहें कि अब लड़का बड़ा हुई भाई, इसे बताओ, तो इसे मार सब लड़ाई आपस में कराए। तो झूठ मूठ बताए बताए खुद लड़कवा के मरवावे। फिर एक दिन बाटे, तो धीरे धीरे बड़ा सारी बात बताओ, कहे अब इनके कोनो जुगाड़ करे पर नाही तो ये बड़ा होइके हमरे लिए खतरा साबित हो जाएगी लड़की। फिर अपनो पड़ी मूड़ धइ के, तो बहुत तबीयत, कहीं हमार राजा बहुत तबीयत खराब बा। तो कहीं राजा कहें, "का बताओ, का दवाई?" कहीं, "नहीं, हमारे एक चीज से हमार तबीयत ठीक हो जाए।" कहीं, "कैसे?" बताओ तो नहीं। हाँ, तो फिर कहें, "कैसे?" तो कहें कि मनबे ना, कहें, "नहीं बतावा, अब हमारे एक रानी ऐसे खत्म हो चुकी हैं, बड़ी दिक्कत में, अब हम दोबारा इस ना चाहे कि दोबारा कुछ हो।" कहीं, "ठीक बाटे, फिर बतावत है।" तो कहीं, "जौन तोहार बेटवा बा बड़का, तो ओका मार के, ओके कलेजा लाए के हमरे सर पे धर देबा, तो हमार सर ठीक हो जाए।" तब जौन बाटे राजा थोड़ा मारत वारत रहे, तो जब मारत वारत ना मन में मटराव, वो ज्यादा कम माने लाग रहे हैं। रानी, नौकी रानी के देख के मार देहे बेटवा अपन, उनके कलेजा लाई के रानी के सर पे धई देहे। तब रानी के सर पे, तो रानी तो उस समय कुछ भय तो रहा ना, छंदर फैलाए रही, उठ के खड़ी हो गई। फिर कुछ लग, अब बिटिया पड़ी अकेल, बिटिया रही छोट, तो जौन वो बेटउआ रहा है, वो जाए के वो बकुला बना तालाब में। बिटिया रोवे, कहे, "हमार भैया चला गए।" वो मनबो ना करते, कैसे रोवे, तालाब के लगे रोवे, तो वो बकुला निकल गया। बकुला निकल के बोला, "बहनी, हम ही तोहार भैया है, हम मर गए रही, लेकिन हम यहाँ आए के बकुला जन्म ले रही। तो तोका खाए पिए के ना देंगे, मरिहे डटिहे, तू यहीं चली आओ, तोका हम ये मछली दे, तू मछली मार के भूज के अपन खाओ, अपना दिन भर बतलाओ, फिर रात में जाओ।" फिर ऐसे ऐसे उनके सब करे लागे। बिटियो मोटाई गई खूब बढ़िया से। तो छोटकी बिटियो कहत बा, कई मातरिया कहत बा, "मम्मी, तू खाई के ना दे, तू तबो इतना कैसे मोटाई जात बाटे?" ओका बुलाई, पूछे लागे, तो ना बताओ, तो फिर पूछी, कहीं बताओ, बताई कहीं जौन तुम्हरे घर, जौन भैया हमार मर गया है, वो भैया बकुला बना है। तो जौन बाबा, हम जाई थे तालाब के लगे, जब रोई तोई थे, तो हमसे निकल के जौन बाटे मछली मार देते हैं, हमका भूज खाई थे, वो अपना बतलाई, अपने भैया साथे रही थे, शाम में चली आई। फिर इनके दिक्कत भारी हो गई, फिर मूड़ धई के परी। फिर राजा कहे, "का बा?" कहीं मूड़ बहुत पिरात बा। कहे, "बताओ कैसे ठीक होई?" कहीं जो है तालाब में बकुला बा, बल्कि एक बकुला ना, सारा बकुला, नगर के सारा बकुला, सब मरवाए दा, तब हमार मूड़ सही हो जाए। तब जौन बाटे, अब ओकरे बाद वो सारा बकुला मरवाए दे। तो जब सब बकुला मर जात, फिर बिटियो रोवे लागे, फिर जाए के वहीं तालाब के लगे रोवत हैं, वहीं तालाब के नीचे एक कैथ बकुला मर गया तो आमे के, जितना मर गया, देखे तो आमे पेड़ के गाड़, हाँ। बगिया में जाए के रोवे। हाँ, तब फिर जौन बाटे वहीं रोवे लागी, तो फिर वहीं तालाब के लगे जब रोवत हैं, फिर वहीं जौन बा, फिर भाई वो निकरे, कहे, "बहनी, तू रोवा ना, हम जौन बाटे कैंथी के पेड़ बन के इहे बाटे, जब तोहरे भूख लागे बताओ, हम कैंथ गिराई तो खाए लो।" आम गिरावा करे, हम बहनी हाँ, तो ओका जौन बा, ओकर खाए लागे तो फिर कहीं फिर मोट होए लागी। फिर गई, फिर बहन छोटकी बिटिया कही, "ए मम्मी, इतना दुख दई जाते, तब वो खा के मोटा के कैसे बाटे इतना?" तब जौन बाटे, फिर उनका डांटी मारी, कहीं न बताबू, कहीं ना, कहीं बताओ। तो फिर बताई, कहीं हमार भैया कैंथ बन गए हैं, कैंथ के पेड़ बन गए हैं, वो गिरावत है, हम खाए ले तो उन्हें साथे बोले बतियाई, तो जौन बाटे, ठीक जौन बताई, तो तब फिर उनके दिक्कत भरी कि जौन बाटे, फिर उठे, फिर पड़ी खूब बवनवा। फिर उनके बाद फिर बोले, बोले जौन बाटे, जौन तालाब के पास कैंथ बा, ओकर कैंथ कटवाए दे, बल्कि पूरे नगर कैंथ कटवाए दे। कैंथी हो, फिर जौन बा राजा, फिर मेहर बसा रहे, फिर कटवाए दे कैंथ। तब फिर, अब फिर रोए। बहुत मेहर बसा रहे। हाँ। फिर बिटिया रोवे लागी, तो रोवत रोवत जौन बाटे, थोड़ी दूर जंगल में पहुँची, तो जंगल से जब दूसरे गाँव पहुँची, तो वहाँ तुरंता माई दुरदुरिया होत रही। हुआ, माई से मानी, कहे, "माई, ऐसे ऐसे बात बा, हमार भैया ऐसे ऐसे रहे, ऐसे ऐसे चला गए, अब हम कैसे अकेल रही?" तब जौन बाटे माता रानी उनका कहत ही, "जा, तोहार भैया एक नगर में एक राजा के यहाँ पैदा हुए हैं।" जन्म ले। हाँ, दूसरे राजा के यहाँ जन्म ले ले हैं, तो कहीं हम कैसे पहचानब? कहीं तू जा, और जौन बाटे फिर गई तो हुआँ एक जगह ढोल वोल बाजत रही, खूब बरही उरही होत रही। फिर गई, हुआँ खड़ी हुई दुआरे पे, तो वहीं जौन बा रोवे लागी। तो कहीं जौन बा हुआँ के राजा कहे, "काहे रोवत? तू लोग खाना पानी दा।" कहीं हम खाना पानी ना खाबे, जौन तोरे घरे लड़किया होबे, हमें बस ओके मुँह दिखाई दे। तब जौन बाटे वो जौन बा मुँह देखाई, तो जब इनके आँसू गिरा तो वो बहुत रोवे लागू हो। कही, "बहन, रोवा ना, हमें ये का भइल?" नहीं, भाईवा खूब रोत रहा, छुपाते ही ना रहा, सब तब फिर ओकरी बाद, तब जौन बाटे, कहीं कि जौन बाटे, हम ही तोहार भैया है। तब फिर कहीं ठीक बा। फिर जौन बा उनका खवाए पिए, उनका भेजे लागे। और बेटवा गए रानी के पास, तो रानी के पास गए तो हुआँ रात के बेटवा खूब रोए, खूब रोवे लाग। तो फिर ई बिटिया कहे रही वहीं कहीं, "जब ये रोए तो हमका बुलाओ, हमसे चुप हो जाए।" तो फिर रानी के उनके दासी से बता दी, कहीं जौन भी लड़की सुबेरे बिटिया आ रही है, वो कहिस हमका बुलाओ तो जौन बाटे ई हमसे चुप हो जाए लड़की। फिर जब रोब रात में चिकरब चालू के हैं, फिर बलवाई गए, बलवाई के फिर जौन बा खिलाई उलाई, रोब शांत हो गए। फिर रानी कहीं हमारे इकलौता बेटवा रही, तो दू जने साथे रहा यहीं। तो बतावे लागी कहीं हमरे साथ ऐसे ऐसे भय बाटे, हमार भैया हैं, कहीं कोनो बात ना, तू दोनों जने ही साथे रहा। फिर भैया धीरे धीरे बड़ा हुआ तो फिर अपने बहन के एक राजा के साथे बियाह करावत है। बियाह होए, फिर कहती कहती, "भैया, हम एक ठे मन्नत माने ही तोरी।" कहीं बताई, कहीं तुरंत माई फिर उनके यहाँ बियाह कराए, उनके माई तो फिर सब अच्छे अच्छे सब पूरा की, उनके राजपाट लीजिए।